तुलसी माई, तू तो जानती हो कि हमरे कुछ ना बा, बिटिया बियाह करे लायक होई गई बा, अब कैसे करी, कुछ समझ में ना आवत बा। अरे तुलसी माई, जो तू चाह लेबो तो कुल होई जाए। सोचत हई कैसो कैसो होई जात, यही में कई देइत तुलसी माई, ओनहु के बियाह उआह कई के छुट्टी पाई जाइत। ए माई, केकै बियाह करे जाती हो सुबेरवे सुबेरवे? आई है तुलसी माई से मनावत हई बिटिया तोहरे न बियाहे का। काहे इतना टेंशन लेहे हऊ माई? तहार बिटिया इतनी सुंदर बा, इतना सुंदरता बा, तू अपने बिटिया के बियाहे ताई इतना टेंशन लइके घूमत हो। ए माई, तोहरे बिटिया के बियाह चुटकी बजाए के होए, देखू यहीं। वो तो हमहू चाहत हई बिटिया, का करी। हे सासू अम्मा, ए राम खिलावन किहाँ लड़किया देखे हऊ का बिट्टी के ताई? हाँ, देखे तो रहेन दुलहिन, का भा? कहत हन बिहान अवइया है लड़की देखै। अरे हम कहेन ऐसे कैसे अइबे, अबहिन बतइबे कि है एक्के दिन में ऐसे तो तैयारी कइ लेत है। कहत हन कि तू काव जानबू दुलहिन, हमार लड़किया इंजीनियर पढ़े लिखे, हमरे दुआरे एकदम से भीड़ लाग बे, रोज दुई जने चार जने पहुँचा रहत हन, तो हम देख लेई, अगर हमें अच्छी लग जाए लड़की तो अपन हमहू तय तमाम कइ लेई, फिर हमार दुआर छूटे ना, तो एक एक जने रोज भीड़ लगाए रहत हन और ना हमरे समझे में आए, फिर हम अपन दूसर के हुक्म मानब। ऐसन कैसे सोची दुलहिन, आजे फोन किहे बिहाने आवत हैं। अरे तू तो जनबे करत हो कि घरे में कुछ बटबे न किहा। माई, तै काहे इतना टेंशन ले है हमरे बियाहे का? अरे वो न करिहीं तो करबे न करे। अरे तोहरे बिटिया के बियाहे के लाइन लग जाए, लाइन, तू काहे टेंशन लेहे हऊ? पैसा ना बा माई, तो अपने बिटिया को उतना तू काबिल बनाए हऊ पढ़ाई लिखाई के, तहार बिटिया उतना मॉडलिंग रहत है, भले पैसा कम बा, लेकिन देखा तू मॉडलिंग में घूमित है। हाँ सासू अम्मा, बिट्टी सही कहत हैं। ए बिट्टी देखा तू कैसे मॉडलिंग रहत ही, ऐसे नहीं और के पहिना तो ओढ़त है गाँव में। बिट्टी के शादी तो होइ जाए सासू अम्मा, काहे तू टेंशन लेहे हऊ? अब कैसे इनके सबसे हम बताई कि इतना बड़े खानदान में हम शादी करत है, अगर नाही कइ देइहैं तो हमार तो करेजा फाट जाए। अच्छा चलत जा तोहने लोग, कुछ बनावा चनावा, हम जाई दुइ ठो खटिया उटिया के व्यवस्था कइ लाई। हाँ ठीक बाटे सासू अम्मा। का हम कही अपने अम्मा का, कितना समझाइत है, लेकिन वो हमका लइके इतना टेंशन में रहत ही। ए सोभई क माई, सोभई क माई, ए बहिनी बाटू? का है संध्या क माई? हे बहिनी, कहत रहे है कि एक ठो खटिया होत दई देतू, बिहान हमरे दू ठो रिश्तेदार अवइया हैं। अच्छा ना तो बहिनी, हमरे दुइये खटिया कुल बा, का उनके सबका देब, का अपना ताई रखब। उहे कहत रहे बहिनी, होत एक ठो खटिया दई देतू। अरे लइ न जा तू संध्या क माई, खटिया क कहाँ कमी बा? जानत हो तो कि हमरे दुइ तीन ठो तो वैसे पड़ी रहत है, कौनो बाहर पड़ी बा, कौनो बाहर भीजत सड़त बा, कहाँ खटिया मचिया क कमी बा बहिनी? हाँ, उहे कहत रहे चाची, एक ठो दई दे, लिहे जाई। ए, ये बा बहिनी, ये उठाए लइ जा। ठीक बाटे चाची, लइ जात है। इनके घरे अब्बे हम जाब, एक घंटा में देखब के आवत बा, काहे ताई खटिया मांगत हैं। आज तक तो बहुत रिश्तेदार आए, कहियो खटिया नाय मांगी हैं। जाई जल्दी जल्दी खटिया लगाई देई। का करे बहिनी लोग, जवन लड़किवा देखे है इंजीनियर या इंजीनियर, आ सोचत है हमरे बिटिया के बियाह होइ जाए तो हमरो बिटिया के जिंदगी बदल जाए। बेचारी है जिंदगी भर गरीबी में रहत बाटे हमरे साथे। अगर कैसो कइ लेतन, मानि जातन तो हमरे बिटिया के जिंदगी सुधर जात है। अरे राम हो, इनके सबहन तो आइ गए। अब आखिर में हम कौन जुगाड़ करी इतना जल्दी? अबहिन पतोहिया हमार कुछ करेउ नाय बा, कहे बहिनी चाय बनाए देहु, पकौड़ी छान देहु। ए बहिन तो कहत रही दुपहरे तक अइहें, कुछ नाय किहिस। आ ए बेटवा, अहीं आइके खड़ी रहिन, तहार बूढ़ा कहाँ चली गइन, कुछ नाय बोली। अरे पिताजी, बिना बताए चताए आए हैं, गए हुइहैं कौनो काम से। ये चाय रख देहे है बेटवा, पी ल्या। अरे समधिन, चहिया तो पीन जात बा, चहिया काहे न पियब। अच्छा चहिया पी ल्या समधी, अब बलाई अपने बिटिया का तनी देख ल्या। हाँ हाँ समधिन, बलावा तनी देख लेई बिटिया का। ए संध्या, संध्या, उहै है लड़किया समधी, देख ल्या। लड़किया तो बहुत लाजवाब लागत बिया। अब पहिनाव ओढ़ाव देखा, लागत बाटे कि बड़ मनइन हैं इनके सब। घरा त नाई ओतना नीक बना बा, लेकिन तबो मीडियम में बा। हम्मे त लड़की एकदम पसंद है आई गे। तो बतावा भैया, कैसे हमार बिटिया लाग? अरे पिताजी, बतइब्या लड़किया कैसे लागत ब्या? का बताई बेटवा, लड़किया के सुरतिया सकलिया त बहुत नीक ब्या, उहै देहिया थोड़िक भारी लागत ब्या हम्मै। हम्मै लागत बा लड़किया थोड़िक मोट ज्यादा बा। अरे पिताजी, अब आप का जानत हेन, खाए पिए घर के लड़की है, देखत है चेहरवा होरवा एकदम खिला खिला बा, जैसे एकदम लाल गाजर बा। और फिर उनके अम्मो तो वैसे हैं, उनके पहले महतारी के देखा, जैसन महतारी है वैसे तो बिटिया रही। तो का कहत है बेटवा, तुहैं अच्छी ब्या? हम्मै तो लड़की एक नंबर के बा पिताजी, हम तो शादी करब तेनही से करब, संध्या से। तो ठीक बाय बेटवा, तनी मांग जांच के बात कइ लेई। ये अइसन बाय समधी, लड़की तो हमहू के ठीक बाटे, हमरे बेटवो का। अब बतावा तनी मांग जांच में काव देबू? ऐ तो जनबे करत है समधी, चाहे थोर दा चाहे ढेर दा, लेकिन बिटिया के बियाह बिना देहे लेहे तो होत नाय। हम्मे 10 लाख नगद चाही, 10 लाख, और एक चार चक्का चाही, और washing machine, fridge, cooler, AC फेसी, सब सामान चाही। हमार बेटवा वह काबिल बा, वह काबिल हम बनाए हई। 20 लाख रुपया खर्च कइके हम अपने बेटवा के पढ़ाए लिखाए हई। हाँ, हाँ, हमारी अम्मा कुल सामान देइहैं, कुल कहत रही हैं। बिटिया तो कहत बाटे पूरा सामान देबू, तब तो शादी पक्का बाय। हाँ, हाँ, ठीक बाय समधी। वैसन हम्मे इनसे 2 मिनट अकेले में बात करे के रहा। अरे करेजा, का तू हमरे मन के बात कहि देहु? हमार खुदे मन कहत बा तोहसे अकेले में 1 मिनट, 2 मिनट बतियाई लेई। यही जान बाय समधी कि लड़की लड़किया 2 मिनट अकेले में बात करे चाहत हैं। यैसन बाय संध्या, का करे ताई तू हम्मे अकेले में बुलाऊ है? अरे जी, अभी आप नाई जानते हम का करे ताई बुलाएन है। ए, तोहरे देखत है, तोहरे पिताजी कितना डिमांड करे हैं न पैसा के, कहाँ से उतना हमार माई दे पइहैं। अब हम वो तो सबके आगे हाँ कहि देहे, कहे बे हमार बेइज्जती होए, लेकिन हम इहे कहे चाहत हई कि हमार तोहरे साथे बियाह न होए। हमरे माई के पास पैसा नाय बा, और पहिले से कहत रहन कि बिटिया हम तहार कैसे बियाह गवन करब। इतनी सी बात ताई परेशान हऊ? हम्मे कुछ ना चाही, कहे दा पिताजी का, अब्बे चलत हई, हम बतियाइत है। ये बात तू पहिले बताए होतू तो हम पिताजी से कुछ मंगही न देइत। लेकिन चला, अबहिन कुछ नाय बिगड़ा बा, अबहिन हम पिताजी से कहित है। और लड़की तो हम्मे तुहिन चाही, करब तो बियाह तोहरेन साथे करब। अरे तुहें नाय पता बा संध्या, जब से हम नौकरी पाए दसन लड़की देखी, लेकिन हम्मे एक्कौ लड़की नाय पास आवत रहिन। अब हम्मे तुहिन पास आए हऊ, करब बियाह तोहरेन साथे। नाही जी, पिताजी ना मनिहैं। अरे संध्या, आप का जानत हिन हमरे पिताजी के बारे में, हम जानित है ना। ठीक बाय, फिर जैसन रहे बताया। कवन बात रही बेटवा, दोनों जने अकेले में बतियाना है? इहे कहत रहे पिताजी कि इनके अम्मा बाबू कुछ दे ना सकतेन। जानत है कैसो कैसो ऋण कर्जा लेके इहे घर बनवाए हैं, इहो देखत है ऊपर से पतरे उतरे रखा बा। तो हमें कवन बात बाय बेटवा, चला दूसर बियाह करब। नहीं पिताजी, हम इनही के साथे बियाह करब, हम्में बहुत नीक संध्या लागत हैं, बहुत। हम इहे कहत रहे पिताजी, ए अपने धने के कमी ब्या, मान के रुपया हम खुदे कमात हई 2.5 लाख महीना, ए एक्के साल में तो हम तोहार कुल रुपया भर देबै। तो पिताजी चुपाई मार के कह दा, हम्मे दान दहेज नाय चाही, हम दान दहेज के खिलाफ हई। ई तो हम मजाक करत रहे। साले नहीं तो मजाक करत रहे, तोका पढ़ाए लिखाए के हम यही काबिल बनाए हई। तो फिर ठीक बा पिताजी, घर में अकेल रहा, हमहू ना रहब तोहरे साथे। कौनो बात नाई पिताजी, जात हई मंदिर में शादी करब और संध्या के लियाए के चला जाब, वहीं आपन ड्यूटी पर रहब, रहा आपन अकेले यहीं। अरे बेटवा, अरे बेटवा, ऐसा ना करा, बुलावा, बुलावा उनकी अम्मा का, हम कहि देई कुछ नाई चाही। अरे बेटवा, तू तो हमरे दिल के टुकड़ा है, हम तोहसे दूर नाई रह सकित। ए सासू अम्मा, सासू माँ। का हो बेटवा, जात है? बैठा, लाई पानी वानी पीला तो जा। जात नाही सासू माँ, अब यही लागे संध्या के तैयारी करा। अब हमरे सोचात है घर से अब्बे बारात लइके आई तो बिहने हम संध्या के ले आई के जाब। अब जानत हो कि सासू अम्मा हम बहुत दूरे ड्यूटी करीत है, अकेले बनए खाए नाय पाइत। हम सोचत है संध्या हमरे साथे रहिहें तो तनी बनइहें खियइहें। यही के नाते सासू अम्मा, ये दोनों जने बतियात रहे हमहू बाप पूत। अरे बेटवा, बात तो सही कहा, लेकिन इतना दान दहेज मांगबा, अब कहाँ से इतना जल्दी हम कइ पाइब? अरे समधिन, तो हम मजाक करत रहे है, हम दान दहेज के बहुत खिलाफ है जानू। हमें खाली तहार बिटिया चाही बस, और कुछ ना। अब तू शादी के तैयारी करा, हम बारात लइके आवत हई। ठीक बाटे समधी, कौनो बात नाय बा जब दान दहेज नाय चाही। देखे पिताजी, हम कहत रहे संध्या हमार बहुत सुंदर हईन, लाखों में एक हईन एक। देखे आज सजे बजे के बाद हमार संध्या कैसे लागिन। अरे बेटवा, तोहरे ऊपर हमें नाज बा नाज। ई तो सही कहत हया बेटवा, हमार पतोह लाखों में एक बा। वैसे संध्या के माई बुरा ना मान्यो, कैसे इतना बड़े परिवार में कई देहू हो बियहवा अपने बिटिया के, अरे ना कुछ देहू ना लेहू। अहे बहिनी, का बताई, उनके घर वाले ना दहेज के खिलाफ हैं। एक दाईं तो बहिनी मांगेन बहुत, हम तो डेराने कि हमरे बिटिया के बियाह ना होई, लेकिन फिर लड़के के बपऊ जवन हैं, फिर बलायन कहेन समधिन, हम दहेज के खिलाफ रहीथे, हमें कुछ ना चाही, तहार लड़की सुंदर बा, बस लड़की चाही और कुछ ना। अब यह जाने ला चाची, कुल ऊपर वाले के किहा धरा है, ऊपर वाले अगर अच्छा करत है ना तो केहू का बिगाड़ नाय पावत। हाँ, हाँ, संध्या के माई माने के परे ई तो। अरे तुहूँ अपने बिटिया का पढ़ाए लिखाए को काबिल करे हऊ बहिनी, खाली पैसवे कौड़िया नाय रहा ज्यादा बस। आज अगर संध्या तू आपन बात हमसे न बताए होतू गरीबी, तो का पता हमार तहार शादी न होए पावत। लेकिन हमसे बताए के हमार संध्या बहुत बढ़िया किहिन है। अरे तो समधिन अब विदाई कराब लई जाई, कब तक ऐसे खड़ी रहिहें? हाँ, हाँ, ठीक बाटे समधी, अब विदाई तो करही के बा।